अरे माई रे, जूता कहाँ धइ दिए? ए, ए, हियाँ, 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 हियाँ। पता न केथा बदे बलावत रहत है हरदम। का हुआ है? जुतवा कहाँ रखे हो? जल्दी दे, लेट होता है। कहाँ जाबा? हाँ? कहाँ जाबा? का कहता हो? कहाँ जाबा? तोहका ना पता हम कहाँ जाइत रोज? तोहरे ड्यूटी गया कौन फायदवा बाटे? न एको साड़ी खरीदे, एको गहना ना खरीदे। कौने मतलब कहा तू? अरे, उल्टा पहन ले है, जूता दे तब हमार हेर के बाहर फानबू यहाँ आइके। जूता ना तोहार हेर के देब, जहाँ धरे हो हेर ले अपन। अरे बेटवा के माई, अगर हम जानत होइत न, त हम हेर न ले होइत, हम भुलवान ही खुदे। भुलवान हा केथा बदे? अरे तोहरे मुँह के लागे। कहाँ जाए हम? कहो। हाँ? एक ही तुमसे बात पूछी। हाँ, पूछो। इतना तू कमात है, पैसवा का करत है? कौनो रंडी के देतत नाय तू? कुछ हमें ते आज तक लेके नाय आया। अब हम का तोहका बताए, तू हमें जानत हऊ, हम शेरा वाली माई के भक्त ही ने। हम आज तक कौनो गलत काम केहेन ना है, तू हमरे ऊपर झूठे शंका आनी हो। खा शेरा वाली माई कसम। शेरा वाली माई कसम ना खाब, तोहे जौन करे को तू कह ले, जूता हेर के ना दो, जिन दे, हम जात ही अपन हेर के पहन लेबई। जा तब पहन ला। हाँ, जा। का जानी क्या करत है, बताओ तो ना कुछ। चली जाऊँ। जात है। या धरे यहीं। शेरा वाली माई कसम खवावत ही हमें। हमरे ऊपर इतना इनका विश्वास है। हमरे ऊपर ना विश्वास बदे जिन केरा, जौन चाहबू वही होए। हत, तेरी की मोजा के पहने लेट होता है। जा, ये बटन फटन, जैकेट पहन ले ऊपर से। ठंड में तके देख भीतर खोल के। अरे यार, बड़ा वजन है, बहुत वजन बा। अरे बाप। ए भाभी, भाभी। हाँ। यहाँ आवा। भाई, गैस भरा के ला दिए ही। हाँ। और एक रखी दे, और चूल्हा तो आज न बनायो, आज से गैसे बनायो। ठीक। और भैया टिफिनिया पार्सल के दे ले जाए, दे आए ऑफिस अपन के। का करे बदे टिफिन ले जाब उनका दे? अरे रोज पहुँचाई दो तो खाइए ना ही। अच्छा, ये बताओ, इतना कमात है, पैसवा का करत है? अरे तो हमें का मालूम, पैसा तोहे पता होई ना दोनों जनी के। हमें का करते हैं, हमें कौन लाके पहना देते हैं, ना जूता ना मोजा, चप्पल पहन के घूमत ही हम। अच्छा, एक काम करा, उनका टिफिन उफिन अब लेके जाया जिन। काहे? वो हमसे झगड़ा कर गए हैं, शेरा वाली माई कसम खाए हैं, खाना न खाए हैं। अच्छा। हाँ। पैसे से पूछत रहू का? हाँ, पूछत रहे, बताए ना कुछ, झगड़ा कैले हैं। अच्छा, तो काहे न कहियो शेरा वाली बन के पूछ लेती हो, के जाना शेरा वाली भक्त हो, बताए दे देख के। सही कहत है, अब उहे करब हम वैसे। उहे करबी ना? हाँ। ठीक बा, हमहू तनी गइया गोरुआ के चारा डार के आवत है, ठीक बा? ठीक, जा ना आवा, हम हो जाए काम कर लिए अपन। बैठे यहीं देवी। आ गए लड़ाई लड़के? हाँ, आ गए लड़ाई लड़के। पूछा, हम आए यही उतना दूर से काम करके, जब दाना पानी नाहीं पूछे के रहा तो कम से कम बोला जिन के रहा। चला खाए ना ये, चला हा खाना धरे खाए ले। हाथ जोड़त है तोरे खाना से, तोहार खाना वाना हमें नहीं चाहे। सवेरे जात कहीं के बाद के वहीं पहुँचत है, कहत है, "आ गया लड़ाई लड़के।" जब इतना ही हमें माना दाना तो पानी लिए के रखे हो तू, फलाने यहीं मुँह में ढकेल देबे। अच्छा, जौन पूछत रहे काहे के ना बताया तब? कई दिन बताई, ना बताओ, ना जानता हो। इनका हम बताए दी, बताए तो हम जाए थे काम में ड्यूटी पे। अच्छा। शंका लिया के बैठी हैं। हट जा, हट जा, मैं सोच, हमरे थकाई लग, हमें नींद लाग जानू। हट यहाँ से। तो बाहरवा रहा तो काहे के ही आया है? हमार घर है, तोहार घर ना होई। इनकर घर, हमारा घर है। घर आ जाओ बाहर, हाँ भैया, चला। ना जाबे, हमें पहले रहे, बाद हम जब तक हम सोवे, मेरे थकाई लिया, वहीं पहले रहा, छह बात। हैं। सोवत है। अरे भाभी। हाँ। ई कहाँ मुकुट उकुट पहन के, तलवार उलवार ले कहाँ जात हो देवी के रूप बना के? तोहरे भैया शेरा वाली के बहुत बड़ा भक्त हैं, उनसे जवन पूछित कुल नहिया देत हैं। हाँ। वही जात ही आज उनसे पूछब कुल। अच्छा, मतलब आज ठान ले ले कुल जान के रहबी? हाँ, आज उनसे जान के रहबे। अरे यार, बहुत झूठ बोलत हैं। भैया लगा खबर पहुँचाए परी लगत है। अच्छा ठीक बा भाभी, हम जाती। ठीक, जात। अब्बे तोहका बताइत है, इतना दिन से पूछत ही, कुछ बताया नाहीं ने, आज कुल बताए के रहबा तू। उठो भक्त, मैं तुम्हारी भक्ति से प्रसन्न हूँ। तुम क्या मांगना चाहते हो? उठो भक्त, उठो भक्त, भक्त, हे भक्त, उठो। भगतवा, उठत है कि नाहीं? तोका हम कई दाईं कहे कि दिमाग चाटे जिन आवा, हम खाना ना खाब त ना खाब। आँख तो खोलो भक्त। यहाँ देखो। कहाँ? सामने देखो। ई कौन नौटंकी है यहाँ? नौटंकी नहीं भक्त, मैं देवी हूँ, साक्षात तुम्हें दर्शन देने आई हूँ। बोलो, क्या मांगना चाहते हो? अरे हम कुल पढ़ के बैठे, जा, जा, निकाल कुल, जा। खाना नाहीं खात है तो कला फैलाए हैं, बावन सिस्टम बनाए हैं। जा, जा। मूर्ख बालक, तुम मुझे क्रोधित कर रहे हो, मैं तुझे श्राप दे दूंगी। श्राप? ये तो हमरे मेहरारू को नाहीं पता श्राप का होत है। तबे जरूर देवी माई है। अरे महतारी, गलती होई महतारी, बहुत भारी गलती होई, हम तोहका चीन्ह नाहीं पाए महतारी। अरे भाई। अच्छा, ये सब जाने दो भक्त, बोलो तुझे क्या चाहिए? अरे का महतारी, हमें कुछ न चाहे, कुछ न चाहे, खाली एक चीज चाहे, डाइनिया से खाली हमें छुटकारा दिवाई दे तू बस। हमें इतना हैरान कर दे, रात दिन किचिर किचिर, किचिर किचिर, किचिर पिचिर, हमार जान मूड फाट जाए। हमें एक दाईं प्रेम से का हम बोलत देखे ना आई यही। अब हमें मानत उनत ना आई, हमें जानता हो, ऐसी जानत हमें पड़ोसिया मानत ही। हाँ, अरे हाँ, भंडू बहू हमें जीव दे रहा थी, बगले बैठा हुआ थी, और सुरेश बहू जो नहीं, वो तो जान ले एकदम का बताए, कुल काम हम उनकर कहीं आए थे, कई अखरे पर उनकरे, हमें इतना मानत ही, यही अब जान ले, हैं? और वह सजीवन बहू वही, सजीवन बहू वही जान खाली जीव के जीव आतर बा, इतना हमें मानत ही। अरे जिए जिए का आतर छोड़ा, यहाँ तक कि राम सजीवन बहू हमें बहने राम सजीवन के छोड़े बे तैयार रही, लेकिन ई खाली संझा सबेरे आवत जात, पैसा, पैसा, उहै पैसा, का करत पैसा, का करत पैसा, कहाँ जात पैसा। अब कैसे ही ओका बताई कि लमसम पूरे गाँव के मेहरारू के जिम्मेदारी हमरे ऊपर बा। ठीक, तू गिनाए ले, अब्बे तोहें असली देवी बतइहीं। आपो महसूस करत होही कि बेचारा कितने परेशानी में बा, कई कई मेहरारू जिम्मेदारी ढोए बतावा, लेकिन ई हमें एको दाईं चैन से रहे नाहीं देत जाने में। अच्छा बताओ भक्त, तुम्हें सबसे ज्यादा किससे प्रेम है? का कहत हो, प्रेम? प्रेम तो महतारी, अब का बताई, तू महतारी हो, महतारी से कुछ छुपावे नहीं चाहे, लाजो लेकिन लागत थोड़ थोड़, लेकिन बताए देता ही, महतारी सबसे ज्यादा हमें प्रेम सागरा बहू से बहुत मानत हमें, हम ओकर जान लगे लगभग आधी सैलरी वही के देई थे, आधा पूरा गांव बांट देई थे। हाँ। ए भैया। हाँ? कहत ही ने, भौजी आवत हिन, और दुर्गा जी के रूप बना कुल पूछे बदे, कुछ बताया जिन। ई के है? हाँ? ई के है? अरे वह छोड़ा, कहत ही भौजी आवत हिन, ध्यान दे। ई के है? कहाँ? ई। भौजी तू? को बता दिया का? ससुर, हम बता दे कि हम बर्बाद होइ गए। अब वही क्या बता, बताओ भाई। अरे का भाई? अरे, हमने तो उसे पहले बताया। भग, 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 भग। भागा जे रुका यार, तोहका हम बताए थे, तोहसी सगरा बहुत प्यार बा। सजीवन बा, तोहरे बिदे सजीवन छोड़त ही। रुका रहा। गलती हो गई। कुल झूठ रहा, कुल झूठ रहा, कुल झूठ रहा, देवी। बतावत नाहीं, कैसे झूठ है? जब पूछी पैसवा का करत है, भाग जात रहा, भाग जात रहा हो तू। चलो, चलो देखी कहाँ जात भकावत है।